ई गौना खचाड़ा का रद्दी गाँव है नरवा पर, लेकिन यहाँ सुने रहे बहुत भैया दान करत हैं, लेकिन यहाँ एको ना मिला सा। कौनो देखी यहाँ रद्दी गाँव है। अच्छा, अरे भैया, अरे भैया, गलती है, आज भीखे ना मिलता है, आज हमारा लागत आज झौलिए ना भरे का। ए घरा चली का? उतरा झौली महारानी। ना भैया, इतना भीख मांग के ले आवत है भैया सलवारपुर से। अब्बे ये गाँव मांगम नरवा पार के, नरवा पार में सोचे बहुत दानी यहाँ खूब देत है, टेंशन ना ना नरवा पार में। कहूँ हाँ भैया, फलाने धमाके भैया। बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। ए भैया, कहूँ हाँ निकला। चली उनके घरे, ए छोट, अरे पक्का है भैया, चली जेकरे छान कुरिया हो करे मांगी तो मिले। हमहू पागल है यहाँ से। चल भैया, आओ चली, चले रहो मेरी चंपा चमेली। यार भैया, कहानी के मुँह सु देख के उठी गई यार, लागत आ बोहनी सोनी न होए का, ओए सलवारेपुर में इतना खरा मांगी। लागत आज भैया वहाँ झौनियो न भरे का। कहूँ हाँ भैया, बेटा भीख दे दे भैया, त्योहार आवा है। भैया कहूँ है, ई गौना खचाड़ा का रद्दी गाँव है नरवा पर, लेकिन यहाँ सुने रहे बहुत भैया दान करत हैं, लेकिन यहाँ एको ना मिला सा। यहाँ घरे भाग चला, कौनो देखी यहाँ रद्दी गाँव। अरे भैया, रहा दे यार।